गोलुआ मम्मी। का हो गोलू पापा? अरे हम जात रहे बराते। अच्छा। तनी हमार टाइट प्रेस किया हुआ कपड़ा लेके आउत। ठीक है। लेकिन एक सेकंड। ला गोलू पापा। क्या मुस्कुराहट है। दा। अभी मजा आएगा ना भिड़ू। इतनी तेज धूप, इतना गर्मी। अरे बाप रे। बाप रे बाप, एकदम हालत खराब होइ गई। बाप रे। आवा भैया, बैठा, पानी पी ला, आवा, आवा। लेकिन एक सेकंड। भैया, गर्मी बहुत पड़त बा यार। पसीना के मारे एकदम शर्ट एकदम बदबू मारे लगत है एकदम। अभी मजा आएगा ना भिड़ू। रुको जरा, सबर करो। बढ़िया चावल। दा राजू, नहीं ते ई का कह दिया यार? हैं? कपड़ा खराब होइ गया, मान नया। पर दबाना नहीं, हम जाते ही। अरे पानी पी लो भैया। अरे यार, छोड़ो। हम करें तो करें क्या, बोले तो बोले क्या? और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है। लेकिन एक सेकंड। गोलुआ मम्मी। का बा गोलू पापा, कैसन बड़ा जल्दी बरतिया से चला आया? अरे का बताई गोलुआ मम्मी, देखत नाई है तै, छोला खात रहे, सरवा धक्का मार दे, ट्रे से गिर गए। अच्छा। आ जाए द गोलू पापा, चिंता जिन करा, सफेद बा ने। अरे गोलुआ मम्मी, सफेद शर्ट रहा, अब नाई ने। एक पर फ्री एक, हम ई सफेद के बात करत हई। ऐसे ही छोलवा के दगिया छूट जाए। ई दगिये ना आए, कपड़ा के पसीना जौन बदबूदार है, उहो दूर करत है और कपड़ा के खुशबूदार बनावत है। मुस्कुराहट है। बस एक ठे? दुई ठे, 70 प्लस 70 ग्राम, मात्र 10 रुपया में। अरे वाह! अब निकाला, जल्दी से धोई देई। लेकिन एक सेकंड। वाह, बहुत बढ़िया खुशबू बा। हाँ गोलू पापा। ए, गोलुआ मम्मी, जौन दाना दाना लाल पीला नीला ई का हव? इहे कपड़ा के बदबू और जिद्दी जिद्दी दाग दूर कराला और कपड़ा के खुशबूदार बनावाला। बात तो सही है। 10 रुपया में इतना? हाँ गोलू पापा। अच्छा देख, झाग देता। इतने कम में इतना ज्यादा झाग। अरे वाह, ई त एकदम क्लीन होइ गया। शाबाश। लेकिन एक सेकंड। वाह, क्या खुशबू बा! हाँ तो गोलू पापा, एकर खुशबू अजुए ले ना है, 3 दिना तक रही। अच्छा? हाँ। हाँ, तो एक पर फ्री एक, यह सफेद।